हेलो, हेलो, हाँ अम्मा नमस्ते। हाँ अम्मा, और आपन हाल चाल ठीक बा? आपन बताओ खाली। हाँ, हाँ, बूढ़ो के हाल चाल ठीके बा, यहाँ वहाँ घूमत होइहैं, घर दुआरिया देत होइहैं सबके, और कौन काम है उन्हें। अरे अम्मा, कुछ ना पूछो, बस सुबेरे निकल जइहैं, हम कुल काम बूत कई के, हम वो बैठा हैं, तोरे लगे बात करी थे फोने से। और अम्मा ना पूछो इनके बारे में, हाँ। अरे इतना खवैया हिन, इतना खवैया हिन, का बताई। अरे बुढ़ऊ तो परेशान है इनसे, हाँ। अब बुढ़ऊ तो कुछ खाते पीते नाहीं हैं, देख लेबू तो सुखाए काटा भए हैं। और बुढ़िया जब देखो तो चौबीसों घंटा ऑर्डर लगावत रही कि एका बनाई दो, ओका बनाई दो, खाए के है। अब बनाई दी थे और खात ही भर पेट। अरे अम्मा का बताई, हाँ। अरे अम्मा बूढ़ा के बारे में ना पूछो, हाँ, ना पूछो। अरे इतना खवैया है कि का बताई, दिना भर ऑर्डरवे लगावत रहत ही कि ई बनाई दियो पतोहा, ऊ बनाई दियो। हम तो कचाई जाई थे इनके बनावे खियावे से ने। ऑर्डर लगौते रह जाए कि एका बनाओ, ओका बनाओ। आ जाना थियो अम्मा, अरे कनिहा 2 किलो मुर्गा मंगवाए, और का नाम है पूरा गौवा भरे में उठे कि का नाम है सब इहे खाए, बनाए दियो बढ़िया से। तो हम देखे ना, हम कहन कि सोचेन अब हमन वैसे ना होई, जब मरचा मिलाई जाई ढेर कोई, तब सब थोड़े थोड़े खाई, तब्बे होई। अब मरचा धई के मुख के भर दिहन वहन अम्मा। अरे तब ना पूछो, तो खाइस नहीं उतना। अभी बुढ़िया कुल बचा रहा तो ऐसन खाइस, ऐसन खाइस कि का बताई। अरे पेट पकड़ के सुबेरे बैठी रह गई। हाँ, और फिर ओकरे बाद, अरे, का नाम है, दुई सेई पिसान साने के परत है एकरे खातिर। 12 रोटी है जुन, 12 रोटी है जुन, और 12 रोटी दोपहरे के चाही ओका, ऐसे कम नाहीं चाही। और बुढ़ऊ हमार कुछ नाहीं खात पियत है, बस एक दुई रोटी वैसे ही टेंशन ही मारे कुछ नाहीं खात पिया ना, बस खाली यही के समझावत बुझावत रहत है, यही टेंशने में रहत है। अरे अम्मा, बुढ़ऊ को समझाओ बुझाओ लागत है ना, तो उन्हों दई के उचले थी। हाँ, और दिना भर खाते पिए जैसे लागे थे चंडालिन हुए। हाँ, अरे हपचिन रहती, हपचिन एकदम। ऐसे जान पड़ल है कि कौनी जहाँ मजिस्ट्रेट हुए, कि का नाम है, काव कहत चली जात हैं, जैसे कुल घरा भरे नहीं के हुकुम पे चलत हैं। अरे अम्मा ना पूछो, हाँ, पूछो ना। अब का नाम है, पापा का बिहान भेज दियो, हम चला आई। हाँ, यहाँ का करब हम, उन्हों ना है, जिनको ना है, चला गए हैं सऊदी। अब अकेले हम का करब? अब भेज दो पापा का बिहान, हम चला आई और फिर करे बाद यहाँ का नाम है, आइब नाई जल्दी। हाँ, का करब यहाँ, इनके बात सुनब ही। देखत हो भैया बहिनी लोग, कौन में नैहरवा हमार चुगली करत ही, हाँ? अरे कुल बात यहाँ के राजनीतिक पूरा वहाँ चला पहुँच जात है। हाँ, एको बात यहाँ के नाई बचत हुई, जो नैहरवा ना जानत हुए। अरे का नाम है, इहू महतरियो नाई समझाए बुझाए पावत ही कि कैसे का करे के रहत है। सास हिन तो सेवा सत्कार करी नाई, वो चढ़ावत बुझावत हुई। और हमरे बेटउओ के कान का खियाए पियाए दे हैं कुल कि इन्हीं वाली कुल करत हैं। हाँ, इन्हीं कुल के बात मनिहैं, हमार तो बात मनिहैं नहीं। एकदम मारे हैं कि का नाम है, जरा कचाए दिए हैं हमार। और ना होते तो सुन नाई पौते बात। देखत हो, कौन मेर फोन से बतुआत ही। हेलो अम्मा, तब हाँ फोनवा रखी थे ना, नहीं तो कहूँ बुढ़िया आई गई हार वार से धोरत ना, तो सुन ली, तब आज शुरू कर दे, महाभारत शुरू हो गई घर में हमरे। यही नाते अब रखी थे फोनवा, अब तो बाद में लगाई। ठीक बा अम्मा, ठीक बा, रखी थे अम्मा, नमस्ते। भतार काटो के बिटिया, ई कैसे हमारे चुगली करत ही? हाँ? कैसे करत ही तू हमारे चुगली इतना? आए के पिछुआरे बतुआत ही, बता तो। अरे बाप रे, ई मोटी घुसनिया आई गई। अब बताओ, अब का करब? ई पता ही नहीं लागत है, कब आवत ही, कब जात ही। बताओ, पिछुआरो बतुआई थी, तब वो यहाँ कान कहाँ से आई गई? अरे अम्मा, आप आई गई हो? अच्छा चलो, आई गई तो चलो खाना ना खाए लियो। आओ निकाले हैं ना, आओ चलो। खाना वाना बाद में खा, पहले ते बता कैसे हमार चुगली करत रहे, हाँ? अपने महतरिया से करत रहे, इहे कुल तोका सिखाए थी महतरिया तुअर, कि का नाम है, हार के चुगली हार कर, यहाँ के बात हार कर, हाँ? नहीं अम्मा, बस हाल चाल लेत रहिन अम्मा हमार, और फिर वह कुल बताए ना हम हाल चाल, और कोनो चीज के बुराई नहीं करन है। अच्छा, हाल चाल बतावत रही हो, हम नहीं सुनेन है का बतावत रही हो, हाँ? फलाने के बिटिया भतार काटो नहीं के, कुल बुराई यहाँ के करत ही। और का नाम है, वो बनवरिया दहिजरा का पूत, वो पतोहे मूड़ी चढ़ाए के बैठाए है। और का नाम है, समझाए बुझाए नहीं पावत है। और वही आली करत है। आज बताई थे सबके, हाँ, आज सबके बताई। और तोहरे अम्मा के लगे बस फोन लगाए के हम कही थे कि का सिखावत पढ़ावत हो, हाँ? अगर हमरे घर में रहे क होए तो सीध कायदे से रहो, नहीं तो निकाली दियब घरा में से, जाने रहो। अगर ज्यादा नौटंकी आई तोहरे लोग का। अब कुल छोड़ो, कहाँ है वो दहिजरा क पूत का, उन्हें बुलाओ पहले, उन्हें बुलाओ, वो कहाँ है? कहाँ है वो, घर में है वो कि मर धस गयो कहूँ? हाँ? ये फलाने के नानी यार वार के बात ये लगावत ही और समझाव बुझाई थी हम, तो का नाम है, तुहू आई के का नाम है, ई पक्ष लियत हो कि हम गलत है। आओ ये देखो। का हुआ? जौन तहार नटई फारब अभी नाई बंद हुआ है। जैसे आवत ही तैसे नटई फारक शुरू कर दिए थी। नाई रहा थे तो घरा में शांति बना रहा था एकदम, और कुछ नहीं। जैसे पहुँची वैसे पता लागी महाभारत शुरू हो जात है घरा में। हम सही के लिए बोली थे तो हम गलत है, तो तोहरे लोग पतोह और ससुर रहो वहीं। हाँ, हम जाई थे, अब मोटका नाई रही है, चली गई है चुपाई मार के। ये जाने रहो, अब तोहरे लोग ही घर चलायो आपन, और जहाँ चुगली करे कोई तहाँ करो, हम नाई रह पाई घर में। अरे ये अम्मा, का हमेशा नौटंकी करे रहा थू कि घरा छोड़ के चली जाओ, घरा छोड़ के चली जाओ, हैं? चलो खाना पानी खाओ, चुपाई मार के बैठो, हैं? हाँ, जब देखो तब नौटंकी करत रहा थी, कहबे करी कि घर दुआर छोड़ के चली जाओ, घर दुआर छोड़ के चली जाओ, लेकिन कब्बो छोड़ के जात नाई कि 2 मिनट शांति बना रही घरा में। खाली कहबे करी, करी नाई। हाँ, अब 2-3 दिन खातिर कहूँ चली जाए तो नानी महतारी कुल याद आई जाई। हाँ, तो फिर ओकरे बाद सोचिए कि चली थे बनवारी हैं, वहीं रहब। नाई कहूँ जाई, 2-4 दिन हम शांति से रह दिए, अपनो रहें। चली जाओ तू यहाँ से, हाँ, जब तोहार मन है जाए के तो चली जाओ, और जाओ हम शांत खुशी रखो, अपनो खुशी रहो वहीं। अरे दादा, अरे दादा, माई रे माई, इहे कुल दिना खातिर देखे खातिर पतोहिए के लाए रहन कि ओकरे आँखी के सामने देखत हम घर से निकली जाई, हाँ? अब तोहरे लोग पतोह ससुर रहो, हम जाई थे, हम नाई रहब, हम नाई रहब, अब मोटका रहबे नहीं करिए। ई पता नहीं भतार काटी मोटकी कान का लायक खियाए दे ही बेटउआ मर्दक हमरे कि का नाम है, कुल एक बात मानत है, हमार बात मनते ना है को मिला। अब मोटका नाई रही, अब जात हियाँ से। अरे पापा जी, का कहे अम्मा के डांट बोल दिहो, अब कान कहाँ चली गई है अम्मा? अरे तू परेशान ना हो, उ मोटकी कहूँ नहीं जाई, हाँ, उ भैंसिया कहूँ नहीं जाई, यहीं घूम फिराए का आई, तू चाहे देखियो। अरे उ जब तक हमार हड्डी मांस नाई पूरा खाई ली, तब तक उ चैन से थोड़ो हम घरा छोड़ दी। उ अब्बा देखो सझवा भरे में खाए पी के कहूँ से यार वार के कई के तब आई, हाँ। अच्छा तुहू जाओ आराम करो, हाँ। ठीक बा पापा, हम जाई थे ना अपने कमरा में आराम करे। हाँ, अब जैसन होई तैसन बतायो। देखा तो भैया बहनी लोग, अम्मा तो हमरे चली गई, कान कहाँ। अब्बा अइबो करी हैं। तो ठीक बा, तोहरे लोग आयो जायो और वीडियोवा से कर दो लाइक और कर दो सब्सक्राइब चैनलवा, हाँ, और देखत रहो विशाल कार्टून चैनल और सब्सक्राइब कर दो, भुलाओ ना, ठीक बा।